दिन सोचे जाए द बेटवा के बियाह कइ देबै, रहिहैं, रोटी पानी बनइहैं, घर दुआर देखिहैं, कुछ हम और काम करब। लेकिन ओनहु माई मिलनी तड़िए पर, ओन्हा नैहर प्यारा बा, गलिन टेंगाई के नैहरे, नैहरो रहिला भइया। एक जने बाइन निबहरू, ए बगल से ओए बगल, ए बगल से ओए बगल, ओए गाँव में घूमिहैं, ओहर घूमिहैं, ओहर घूमिहैं, घूमतै बान, घूम आई निबहरू, अब तक का करी? हमार किस्मतै रूठल बा, त हम दुनिया के का कही? हैं? का है कि का ए माई? का? का देत ह माई, जुड़वावत है? अरे कुछ बनौले उनौले है? चरचुली का आग हउए, भौरा है, आग हो जाऊ, अंगेठा खा। अरे का माई, अब ऐसा तक अभी तोर ऐसे करतबवई हउए। कुर्सिया कहाँ रखले है? कुर्सिया हो थौगा में, कुर्सिया ले का करबा तू? अरे का गरमात हऊ? गरमाब ना। हाँ? दिमाग खराब करे ना, आधा घूम के त नटैले खाए। हे माई, हे। का देत है माई के? हे माई, एक बात कही। हे माई, सुनबी? हे माई, माई, अरे माई, मान जो रे। बोल, का कहत है? सुन पहिले, ऐसन हो ना। हाँ। हम सोचत हई कि सब आपन आपन परिवार घर लेके आपन ठंडी पाला में अपन अपने मेहरारू के लगे बा। हैं? हमहू तो हम सोचत हई काहे के रड़ुआ मरी? रड़ुआ ना रे माई। हाँ। ऊ गइल त गइल। ऊ आवे बदे गइल हो? 4 साल, 5 साल तो? इंतजार करे, ना आइलिन। अब ऐसन करती, देखे हमार बियाह कराए देती। बियाह ना, चरचुली का कराए दे, एके कराए रहे है। अरे छोड़ ओके, दिन भर घूमा, अड़ुआ की ना, हाँ? वो अपन देख ले, केकरे जांगन ना हो। पूछ के चली गई। अच्छा, ये बताओ, हम ना कमात धमात रहे, तरे रहल होत, हैं? अपन खेती गृहस्थी कइले धइले रहल होत। आजकल का मेहरारू नोट पे है, नोट पे है। नोट पे है ना? हाँ। तो चल, अब हमहू दू पैसा कतो कमाब, लेकिन एके बियाहवा करा दे तब। हम ना कराउब, जाऊ ही अपन करावा। जब तक हमार बियाह न करेबी दूसर, हम तब तक कमाए न जाब। तो जो तोके जहाँ होए, पसंद होए, जवन कुछ होए, अपन कइ ले। ठीक है, हम कइ लेब, तब तोके बुरा न लगी ना? हमें कथा बुरा लगी, हमें तबो जराई के बा, तबो जराई के बा। नाही तो तोके जरे के ना हो, लियाइब तो तोर सेवा करी। हाँ, एक दाएं आई के अघवाइन है, अब तो बाकी बड़ा सेवा करी, तोर हाथ गोड़ दबाई, तोरे कपारे पे तेल धरी। देखा ना, तरी जाब, चल जाब ऊपर आराम से। देख, दोनों टाइम खाना पीना देई, हैं? तो जहाँ तू देखले हो, केहू राय बुद्धि देले हो, तो जाइके करा। ऐसा ना ना, और उन्हें जाने ली? के, के? अरे, संतोष के। हाँ। संतोष का एक्खे सढ़ुआइन है। हाँ। तो उ सढ़ुआइनिया का मतलब बियाह सियाह भयल रहल है। लेकिन ओकरे घरवा वाले ना लियाई गइलन। तो हम सोचत है वही बदे जीभ निकलले है इतना। अरे वही बदे जीभ ना रे, उ बड़ी सुंदर है। अच्छा। लंबी तंबी हो, हैं? और वह संतोष कहत रहना कि आवा, तोहार हम यही मंदिरे में करवा दी और करा दे, लिया के जा घरे। जब तोहार पसंद है, लिया ही आवा। हमें तो तबो भोगे के बा, तबो भोगे के बा। काहे भोगबी माई? उ हरामजादी हमार का उपार लेई? अरे जब पहले देख के चली गईली तो इनका दूसर दूसर ही होली। अरे छोड़, उ गइल त गइल, आज 5 साल इंतजार करे ना आइल, छोड़ जाए दे। सुन, ओके केहू कतो से केहू खबर न पड़े, नहीं उ जान जाई हरामजादी त दुनिया भर का बवाल करी। और धीरे से बियाह शादी कइके आ जाई, आपन यही में आपन दू एक लड़का लड़की हो जाई है। जब तू ना रहलू तो ना रहलू, जा, का करब हम? अब उ का आई? उ गई, 4-5 साल का दिन होइ गेल, आवे के होत त आइल होत की? त आइल होत की? त जाई हम कइले संतोष के सढ़ुआइनिया से। हाँ भैया, जा, हाथ जोड़त है, हाँ। कौनो तोके दिक्कत? नहीं, हमें कौनो दिक्कत ना हो। तब ठीक है माई, हम जात है तब। जा। हाँ, ठीक हो। तोर आशीर्वाद लेके जात हई। जा, खुशी रह भैया, तू खुश त हमहू खुश। ठीक, ठीक, जा। ठीक, ठीक माई, ठीक। हाँ, जा, जा, तोहू अघाई जाबा। एक से अघैले है, उहउ आई के अघवाई देई। घबरात काहे का? कहाँ नाऊ ठाकुर कई बार, कहाँ रुक सारे जजमान आगे छिलत हई, गिरत ह, देख। दूसर कहावत कहले है, दूसर दूसरे होलिन। ते दूसरे बदे खटखटाल हन, जा। तोहू अघाई जाबा, हमहू चली तनी बोकरिन के सानी भूसा धरब। हमरा तो दुर्गत त लिखल है बा बुढ़ौती में, का करब बुढ़ाई में, इहे कुल चला। आवा यहाँ अइबू, ई बतावा। अरे अब घुघुट उतार दब, उतना दूर से आई गइलू यहाँ हमरे गाँव कोरी। ई बतावा। हाँ। तोहार जीजा बहुत बढ़िया हन हो। हाँ। संतोष। का भयल है? कुछ करे न का? नाही, उ नहीं त हमार तोहार बियाहवे करौलन। हाँ, तब का? हाँ, त हमसे उ तो खुश अपना चक्कर में रहे नहीं मनावा कि तोहई मार ले गइल है। अपने चक्कर में? हाँ। अरे, उनकर चक्कर काम करी। उन्हीं तो करौलन है कि आवा हमारे खेत सड़ुआइन हो, उसे बियाह कराई देई। अरे भाई, जब जे एकर दाला रोटी खात खात उबिया जाए, तो दूसरे के लगे तो जे करवाइबे करी। त अब ठिन चला है, देखा ना, हमार पुरनिया मतारी बा, हाँ? हाँ। और हमरे केहू हव ना, केउ ना है? अरे हमार बाबू हन, गल हन उहाँ, उनकर सरकारी नौकरी कलकत्ता के रहल, उहाँ रहल हन। अच्छा, अच्छा। और माई हम ही रहिला, अब तू चलत हू तीसरा जनी। बतावा, बुढ़ऊ ना हन तो कैसे आँख मटक्का करब? कैसे? कुछ ना, उहा कहा था कि बुढ़ऊ। बुढ़ऊ, हमार बाबू ऐसा ना, कलकत्ता के नौकरी उनकर है। हाँ। हाँ? तो वही में उनकर सरकारी नौकरी, वही से। बाबू जवान हन कि बुढ़ापा ढेर? अब ज्यादा ना, साल 6 महीना में रिटायर हो जइहैं, हाँ। तो आ जइहैं घरे। तब हाँ? कुछ हन मजबूत? अब मजबूत का हन, माला भाई कमो धंधो करते बायन। काम उम करलेन? हाँ, काम उम करत हन, तबे न उहाँ परल हन। तब तो चला बढ़िया, हमार काम चली। चला। चला ठीक है, देखा। हाँ। और माई के हमरे सेवा सत्कार बढ़िया से करू और कायदे से रहू। हाँ, जवन नमक रोटी मिली उके खाऊ पियो और ज्यादा जवन हो केहू से हर हर पड़ोसिन से बात जिन करे। चला ठीक। आवा, चला। ये घर आ। माई, ये माई। का? अरे यहाँ आओ। अरे भाई। देखत ही? मम्मी जी नमस्ते। खुश रखा हो भैया। हाँ माई। बढ़िया बढ़िया से सिकचिल्ली देखात बा ई ते। अरे सिकचिल्ली ना है, बहुत बढ़िया हो। हाँ, बड़ा सिकचिल्ली ते देखात बा। ई ना पूरा काम करी। ई ते कनी कैसन नेकुरा सकोरा त वहाँ। ई का ऐसा ना, मतरिया के पकड़ के रोवत रहल है, रोवत रोवत एकरे सर्दी धइ ले। अच्छा, तब ऐसे वह करता। सुस्कत हियो। हाँ। अरे भैया, ई त जैसे ऊ लागत हमें। का? का लागत है? ई ना, उ गौरैया की ना ले लेहलू छोट का, तू तो हम बहुत निक लगल रहल का। अब हम लिया ले त ना ठीक हो? नहीं भैया, तोहरे खुशी में हमारा खुशी बा। तब? हम लेके जरब की माई हमार देखा, बहुत सीधी है। हाँ, दिल का साफ लगा। हाँ, दिल का साफ है ना। दिल का साफ हाथ मुड़ कर निकाले लगू पेटवा में ना कुछ ना बैठ के। इनकर हाथ गोड़ दबाया। देखा, मम्मी देखा, इन्हें खाए पिए के समय से दे है। हाँ, ठीक हो? ठीक है। हाँ, और कौनो चीज के तोहाँ जरूरत रही? गावे आवत हो तै दुलहिन गाना तै बताऊ तू। अब के के रान परोस। धीरे धीरे चलिहा ससुर गलिया। दुलहिन धीरे धीरे चलिहा ससुर गलिया। दुलहिन ससुरु से बोलिहा मधुरा बोलिया। दुलहिन ससुरु से बोलिहा मधुरा बोलिया। दुलहिन सासु से बोलिहा कड़क बोलिया। हम कड़क बोलिया बोली। दुलहिन सासु से बोलिहा कड़क बोलिया। ई गनवा में कुल समझा देती हो। दुलहिन धीरे धीरे चलिहा भसुर गलिया। दुलहिन धीरे धीरे चलिहा भसुर गलिया। हो भसुर गलिया, मधुर बोलिया। दुलहिन भसुर से बोलिहा मधुर बोलिया। दुलहिन जेठानी से बोलिहा जहर बोलिया। दुलहिन जेठानी से बोलिहा जहर बोलिया। वाह, दुलहिनिया का वाला। दुलहिन एकदम टाप लियाल है माई। दुलहिन लल्लन टाप। हाँ, लल्लन टाप। हाँ। तब का? चला है का? नचहुआ वाला। तै खेर नाची देती रे तब तक। हाँ? हाँ, तै खेर नाची दे। अरे का नचवैबी माई अब? तनी तो कोई आजमावै दे, क्यों नहीं रिकम का हो? अच्छा, अच्छा, आजमावत ही। और का? हाँ, तो आजमाइ ले। नाची अम्मा? हाँ, तनी एक आवा, हेरिया नाचा तब ना। तब होई नाच दे? हाँ। छम छम बाजै मोर पायलिया, छम छम बाजै मोर पायलिया। तो समझ संगवा देबू तब ठीक रही ना? अरे चल, अच्छा। तै कहू नाचा हो। अरे का नाची? अरे हमरे ना नाचे। छम छम बाजै मोर पायलिया, छम छम बाजै मोर पायलिया। गावा। कहे त तोरे संगवा तोर सोचे नटैया। हमरे सबके ना आवत ना। पैजनिया, भुलाई दहो पैजनिया, छम छम बाजै हो पैजनिया। सिकहर पे दूध बिलार का करी, हमरे नैहरे में यार बा सजनवा का करी। हाय, हमरे नैहरे में यार बा सजनवा का करी। ए सजनवा का करी, ए सजनवा का करी, हमरे नैहरे में यार बा बलमुआ का करी। देखला, अरे कैसन हो? चक्कर आ गया। चक्कर आ, तबे तब ज्यादा, तू ज्यादा जिन नाचा गावा। हाँ, जाए दे। हाँ, भाई तो बतावा भाई, दिन में बा, रात पूरी बकिए बा, अब चकरात बाऊ। अरे जान था कमजोर है ना। अरे कमजोर का? अरे भैया, हमरो गोड़वा तोड़े लेत भइल होए, तनी हाँ। बाटई। चला, अच्छा, ए माई। मनवा ना लगत है, जैसे जना त कत्तो कुछ भयल है का दो। साला, सरवा, इतना दिन के दिन ओराइ गइल नैहरे में आइले, ना केहू फोन, ना पाती, ना कुछ, ना कुछ, ना केहू आवा, ना जाए। हमें समझई में ना आवत है, एकदम करिया पिरात। अरे हट रे, बैठ के बटोरी। चला, केतनो करा, नैहरे में कौनो इज्जत ना बाटे, न रावा गिनती बाटे। अरे, केकर फोन आवत है? हमरे जेठनिया कैसन, हमरे बगलिया वाली चाची का पतोहिया फोन करत ह। स्पीकर पे करी। हेलो। हेलो। हाँ दीदी, बोला। अरे, कुछ जानत हऊ? कौन ची बहिनी? हम का जानब, हम इहाँ हईला, हम का जानब? का भल, बुढ़िया मर गइल का? तहार बुढ़िया ना मर गइल, बड़ा बवाल होइ गइल तोरे घरे। का भल, कुछ भल का? ए बहिनी, देखा, बतावत रही, हमार नाम जिन बताऊ। नाही, हम ना बताइब बहिनी, काहे बताइब? हमार बतावा, तू बतावा दीदी। नहीं, तार बुढ़िया, तार आदमी हमें जिया न देइहैं। बतिया तो सही कहू। हमरे घरे वाले जान जइहैं ना, हमरे घरे वाले जान जइहैं तो हमें रह न देइहैं। उ तो हम जनता बाई, उन्होंने माई बेटवा दोनों मिला गांव भरे का प्रधान बान, जौन माई कही तौन बेटवा कही, जौन बेटवा कही तौन माई कही। ये तू बतावा का बतिया दीदी, बोला, हमार जीरा घबरात ह। अरे, तहार आदमिया बियाह कइले। बक, का मजाक करत हऊ दीदी? तोहार मच, तहार आदमी बियाह कइलेन ह। आई हो माई, सही बताओ दीदी। हाँ हो। कवन रहल हरजइयवा हो, कवन एके मिल गइल? वहाँ फोटो भेजी तब जनबू। नहीं, फोटो मत भेजा दीदी, ई बात अगर पक्का हो तो हम तुरंत आई। तू आवा ना, तू अपने आँखी देख लेबू तो कहबू कि हाँ, फिर झूठ ह कि साच। चला ठीक हो, तू रखा दीदी, अब हमार जीव ना अमात, हम तुरंत आवत ही, जैसे ही वैसा हम भागल पराल आवत हईला। उनके इतना हिम्मत हो गल बियाह कर ले, लेकिन दीदी हमार साथ देहू। हम बिल्कुल देबाऊ। चला ठीक है दीदी, रखत हई। बहुत बहुत धन्यवाद दीदी बतावे के लुता। अरे बहिनी, केहू कहबाऊ ना करीन है। अच्छा, सगाई होई, बियाह थोड़ी करके लियाल होई। केहू कहबो ना करीन, बड़ा नीक नाचत रहल हो। के, दुल्हनिया? हाँ। कौन हरजइवा रहल हो, कौन आइल ह, कुंवार ह कि बिहल ह? पता नहीं, जूठ काट होई और का होई। चला अच्छा ठीक है, अच्छा तू रखा, हम दीदी आवत हईला। ठीक है, रखा। ठीक है। अरे हमरी माई, हमार आदमी दूसर बियाह कइ लेले, सब का करी हे भगवान। अब भाई हम भरल जवानी में कौनो और को हम ना यही बगल को, हम ना वही बगल, तो हम भगवती के लिए बियाह कइले है, मोबाइल यही फेंक फाके। अब हम जाते देखी ना फूकल, ऐसा ना नहीं ना झाड़ुइया लेके जाई का, लेकिन अब भाई झाड़ू लेके न जाब, बिना झाड़ू के जाब। अब वही झड़ुआ डाल के फुकौनू के ना हम उनके सर्विसिंग कर देली त कहलन का। अब भाई ये ना पता ना एक मेहरा आए दे, हम कहबो कि अरे बहिनी हो, दबइबू। सुत्तू काहे? अरे जाए दा, सूतम ना, बच्ची आवे कहले सब हाँ के जाना आई। देखा भुखाल हो गया, तनी से चावल वावल ना दे तू, खाए लेता एक आध दइया तनी। दिन भरे में आज त भला भूख त सुनौलेस। कहले सब कि माई रे भूख लगल, हम कहे कदा भाजी बाटे, चावल ना दे। भाई जे मेहनत का काम करी त भूख लगबे करी। हाँ। ऐसे बिना मेहनत का काम ना करत रहन भाई, जब से आल बाई तब से मेहनत न बा। अरे मेहनत बा भाई, अब खेती गृहस्थी बा, मनई करत बा त भूख लगबे करी न हो। हाँ, तब का? हाँ। का ये माई? का भैया? हाय, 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 हाय। देखली तोर आशीर्वाद काम कइ गल कि ना? अरे, अरे भैया। ए, ए, तई संभाल के हो। अरे भैया, ऐसन दवाई दे। इतना तेज दवाई। अरे, वो तो पुरनिया है, हाथ गोड़। आराम से ऐसे। हाँ, आराम से दबावा। ऐसे, ऐसे आराम से दबावा ना। हाँ, एकदम भाई, बस। मसक देत बाऊ। अरे, जैसे अच्छा, ये अपना बता माई, इनसे खुश है कि ना? हाँ भैया, खुश बाई। खुश है ना? हाँ, खुश है बाई। अरे, एखे जवन आई लाल छछुनरेन की नहीं कि मल्लेस गौरैया की ना घरे उजार देहले। अरे भैया, आज को 4-5 साल का दिन का आई, ओकर मतारी बियाह कर देले होइया का आई है कि कौनो रान पड़ोसी, कौनो ओके फोन फान न करे, नहीं तो आई का उखाड़ ले। का उखाड़ी हो, गलती तो ओकर ह। अरे रहता कुछ कर पाई है, जब ना आइलू तो बियाह कर लिया ना। तब का, 55 साल सियान के बिटिया बेटवा अपन छोड़ी हो? नहीं हो ये। हाँ, ये जमाना में। ठंडी पाला में जौन हो। चल दे हैं तब। हाँ। बारह उनकर गलती। अरे का भरोसा बहिनी हो हमार, अरे जानू माई पाक का कवन भरोसा बा, हाँ? दुखिया तो माई खाना पीना फिट बनवैलिन। हाँ, खाना उना बढ़िया बनैली। खाना बनवैलिन और हर चीज जौन हो साफ सफाई से घर दुआर एकदम चिकन उकन। जैसे अपना चिकन वैसे घर दुआर चिकन। जैसे है वैसे इनके अंदर हाँ, भी हो। कला बा। हाँ। कुल में तेज हईन। ऊ तो गौरैया की ना, जब से आइल मार काँव, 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 पूरा घरे उठा अरे भैया, चल गइल कि जान छूट गई। हमार माई जान। अच्छा, अब त सुखी से होइ गइली। हाँ। हमहू के बड़ा सुकून लगल, हैं? और ठीक हो, तैसे हम जाते हैं ना? एक जने बोलौले रहनन है। जा, अच्छा। हैं? जा, अब टेंशन ना, अब बहरे के हम कइले बाई, भीतर कोन अपन करी हाँ, है। हाँ, अब अब ना टेंशन। हम आई अब। अब कतौ काम धंधा हेर के अपन करा धरा अरे, हम उहे कमवे बदे बोलौले हन हाँ। कि आवा भैया, तोहं बताई काम तब जा भैया, जा, ढेर दिन का जब मिलल हो। अब एन I गइल हन, हाँ। हमें कौनो चीज का चिंता ना। कुछ नहीं, जा। हाँ, अब चार पैसा कमाब और उन्हें देब, अपन हर चीज करिहैं। जा। ठीक है माई? हाँ भैया, अब हमार खुशी हो, जा दू पैसा कमा। हाँ, ठीक है, हम जात है, हाँ? हाँ, जा दू पैसा कमा, कमइया धमइबा बनत कहाँ से निरमा हो, साबुन हो, भाजी हो, तेल हो, कहाँ से आई? चला, बढ़िया बाटे, चला। ए दुलहिन हो, आज का बनइबू? ये हम सोचत है आलू के पूड़ी बनाई का? आलू के पूड़ी बनाई दे तू, आ उही में खेत तक के सूरन धइले है। अरे अम्मा, तू का छेड़ बकरी राखे हऊ? का करी बहिनी, ये हमार दुलरुआ रहल, तू नाई रहलू, अकेला रहे बिचारन के नाना के छोड़ी बान्ही। बतावा इनका। अपन सुटरा मुटरा कुल खपत। लेके अपन उही में बितावत रहे, का करी? अब बहिन अपन पड़ल रही है उही में। एक आध साल में होइ जाई हमरो अपन, लेके नानी बारी होइ जाऊ। तब। ओहो, ए बूढ़ा। अरे, ई कहता कहाँ से आए रे? कौन है अम्मा? ई बतावा। हाँ। कैसे पूछले रहलू बियाह करब? कैसे पूछी रे? काहे? कैसे पूछी रे? कैसे तू हमरे रहते बियाह कइलू? काहे न करे रे, 5 साल कहाँ मरवावत रहली रे? त गली गली खुदे ढूंढत रहली रे। खोजे गई ललू? काहे खोजी रे? काहे ना खोजलू? क्यों मार के तोके भगौले रहल? तोहार बेटउआ मरले रहा, रातों के मारा, सवेरो मारा, दिनो मारा, दुपहरो मारा, का गैया भैंस रहली का, जब मर्जी तब पीटे। के तोर उहे गलवा, उहे मुहवा का कुचवावत रहल? ना रह देलू, अब तोरे ताकत हो गल। अब ना 4 बजे भोरही में तोके चा चाहत रहल, अब ना टंगरी फैला के सुतत रहलू। 6 साल आया, उ तो देख लेन त अपन ए, तू बोले मत। काहे ना बोली रे? तू बोले मत, तू हमार सास नहीं तो बोले मत। काहे के हम? हमारे बूढ़ा के उनका लड़ाई है, तू बोले मत, तोर में काहे ना बोला भो? काहे ना बोली रे? कैसे पूछ के आइली? जब ले परीक्षा ले रहे तू बियाह होला कि कुआर है? के? काहे पूछी? हमरे मर्जी से आइलो रे। तोरे मर्जी से आइलो ना? हाँ। ऐसे हम रही ना देब। के? ऐसे हम रही ना देब। तहीं रहबे, तहीं भाग जेबी। कैसे हम भाग? जैसे 5 साल ना आइली, उसे तोके आवे के जरूरत नहीं है। रहब, तोरे बेटउआ के ना करेजवा पर बैठ के दाल भात चोखा खा। तो जैसे चोखा, चोखा उ खुद तोहे बनाई। चोखा बनाई तोरा फुकौरू के छठे के दूध निकल। हाँ, राड़ो आइले ना 5 साल पर भाई के उतान होत के जैसे। फुकौना बोलावा। अब भगवती के लूटले बियाह करी, फुकौना नहीं मेहरो के चाहत रहला, हम गंधात रहली। हाँ, तोर मुँह, तोर करतब। भोरही में जगा दे हमको, हम गाँव पड़ोस का हमसे केहू कहले रहो त हम जानी? इन्होंने फुकौना आज 5 साल का दिन लागल बहिनी, केहू ना पूछा गल कि मरत है कि जियत है। इन्होंने ना के पूछी रे? के पूछी? काहे ना पूछबू? के पूछी? काहे ना पूछलू? हाँ? गइल लू पूछा के? तब 5 साल कहाँ मरवावत रहली, कहाँ टहरत रहली, कहाँ बीनत रहली? नैहरे में, नैहरे में 5 साल के बिटिया रह रे? काहे तू पता कर गइल लू? के? हम कुल जानत हई। जा पता करके आवा। का पता करे? हम कुल जानत रहे त का जरूरत? हाँ, जानत। दिन भर रात भर लोढ़ाली घूम घूम आई के घरे नहीं है। ये बहिनी तार कुछ छिनरपन, हाँ। ये बहिनी तार कुछ छिनरपन देखे होइहन तब हम मर चला हे बहिनी, हाँ, हमरे गाँव पुर जा पता कर ला। का करे तोरे गाँव पुर जाई रे? जा, भैया बहिनी पड़ोसन से पूछ ले। पूछले बाई हम। आई। बेटवा केहू से ना पटाला। गाँव पुर सब हमार। तब तो ना पटा, तहू जो जैसे गइल ऐसे जो। बोला, आवा अपने बेटवा को फुकौना के कहाँ आके तो हमार बेटवा आई खोरहा दे, दुई कस दे सही। कहो हे, हाँ। बहुत बर्दाश्त कैली। अब ना बर्दाश्त करब। अरे, के हरे? हाँ? कैसे आइली रे? अब ना चिन्हत है। कैसे आइली रे? ये गोदिया देखत ही रे? गोदिया डाल। कैसे आइली? काहे बदे आइली तै? आइले अपने घरे आइले, हम अपने घरे आइले। तोर घर कहाँ हरे? हमार तोर घर आज भैया? हाँ? इतना दिन घरवा कहाँ रहा? तोर घरा कहाँ रहा? इतना दिन गइला पूछा बदे कि तब मरत है कि जियत है? काहे पूछी? काहे पूछी? मार के भगौला। ना पूछा। काहे ना पूछा? तो तू बियाह कैले है? हाँ, बियाह कैले रे। अब यही रहा, अब यही डर के रहा। अब तू रखा, हम चलते FIR करब। केकरे ऊपर? तोहरे ऊपर, तोरे माई के ऊपर दहेज प्रथा में डाला कि ये लोग हमसे दहेज मांगत हन, गरीबे घर के लड़की है ला, ये लोग दहेज। गरीबे घर के लड़की है। चल अच्छा, दहेज आज तक 5 साल से हमारे सबका घरे का जियब दुश्वार कैले रहली है। तू, ए, तो छोड़ले रहा, आज हमारे घर में सुख शांति लौट आइल, त तै लगली जौन हो नौटंकी करे। बिख डाले। हैं? हमसे नीक कहा। नीक कहा त हइये है। तो नीक का तो चूल्ही चढ़ा के आ चला। लेबे करा। वही से बिल्कुल लेत है, बिल्कुल लेत है। पहले से तो कंजरवा चक्कर छिनरी से, हर जगह। त जानत रहली। चल, गोर ले। हे, होश में हो जाए, होश में हो जाए। छिनारी तो हर जगह अगर ज्यादा करबा, तुरंत हम 112 नंबर बोलाई, तुरंत बोलाई। 12 बोला जा, 13 बोला जा, 14 बोला, देखी का करा ले। एक चीज बता दे, अगर रहबी ना, तो इज्जत से रहो। अलग भाग यहाँ से। कैसे इज्जत से रहब? हम पूछे तो करे जब सौता जब तू ना आइलू, हमार बात सुना। ना आइलू तो जब तू 6 साल ना आइलू, कहाँ रहलू? 6 साल कहाँ रहलू? नैहरे रहलू। हाँ? नैहरे का करत रहलू? केकरे लोढ़ा तो पूजत रहलू? केकर लोढ़ा धइ पूजत रहलू? हाँ? केकर लीलत रहलू 5 साल? हमार लोढ़ा के ना जरूरत रहा। ठीक है, नैहरे भैया तब अपने घरे आइलो तू, तब अपने घरे आइलो तू। काहे तोहार बेटउआ नाहीं गला? काहे जाई हमार बेटउआ? काहे ना गला? तोहार गुलाम है? हमार बेटउआ तोहार गुलाम है? हाँ, तो कैसे? हल्ला जिन करा, हल्ला जिन करा, पूरा गाँव ताकत हो, पूरा गाँव के बटोरा। थुकाओ ऐसे। अब पंचायत जुटाई बा, चल दहेज पर भाई, हम कहा थे होश में हो जा। हम होश में ना, बेहोश है। कायदे से हो जा। ना, ना कायदे से रह। अब वही भी देखा, जौन हम कहा थे, ओके मान जा। एको न मानब। हैं? गोदी धरा भाग जा, नाच के सही हो जाई। मानब। बतावा। अब तो इनहू के रहे के होई, तोहू रहा। कैसे ऐसे रह ले? रहबे करी। कैसे रहिए हम पूछे? तू जा बाहर, वो घरे रहा, ये नहीं घरे रहा। कौने घरे रही? पुणे घरे। पाही रह, पाही पर रहा, ये घरे रही। पाही पर रही, हम यही रहब। काहे? हम यहाँ रहब। काहे तू रहबू? हम नानी बारी का बनौले हो? का बनौले रहलू? तू 6 साल तू का बनैलू? तू का बनैलू? समाज बियाह गल तो के कवन गाँव समाज गल बियाह बता। बोला, बोला। बियाही के कवन लाज कैली ते गाँव समाज के? छोड़ के तो चली गेली, कवन लाज कैली? छोड़ के नहीं गले। नहीं। हम मरले रहल, का अपन जान देउ पहले, अगर हम नैहरे चली, कवन बुरा हो? हाँ, तो जो नैहरे रहो ना। जो नैहरे रहो। रहो, का करे आइली? आ जाई। कौन फोन कैले, कौन तोके संदेश देले रे? सब मर गए लगापुर, सब हमार साथ देला। तोहर करतब ना, के तोरे दुआरे मूती ना। अच्छा। ये सोच ले। आइल है, ना बोला तो एक तू फायदा उठौला, कंचो दाऊ नहीं दा। जो चला ए भैया, एकरे मुँहे जिन लागो। हाँ। रही से घरे। हाँ, तो जो कायदे से कर हम पूछत है, ना घरे में, ना दुआरे में, ना कत्थो में के हिस्सा न दे, चाहे वो 50 ठे पैदा करे, चाहे एको मत पैदा करे। हम आज के बाद तो देखे ही ना, साल बीता था हाँ, सुअरिया बियान बियाए रोज। हाँ, रोज तो बियाए। तो होता ना, तो होई भी कहाँ से? नहीं, चला, ए, भीती के होई भी कहाँ से होई? चल, देखा कर लगे जा। चल बरी, चल के छोड़ दे, चला। रुका, हम आवत है, हम जात है। चल, ए बनी, ए, तहू चल। अब सच्चाई के सामना करे को तो फटा था। चल हे बनी, चल, चल, हमारे अपन काम करी, चल। एक ही बैठा ले जाई। बैठा पूरा गाँव भर चल। बटोरा। जा, बटोर। गाँव भर के राखू, आवासू। तू आवास हाँ। ए, एकर लोला देखल बुला। हाँ। बता ना तोर चाउर छटले से हमार नाम। बुला का? अरे का छाटी, चला। बुला। चला हो। छाटी चाउर। चला, चला, एक कड़कड़ाए दई। करवा बा, ऊ तो हमारे ओरी बा ना, हमार कु एक रोवा न तेरा। तै चल, कहत है चल, एकरे मुँहे मत लग, जाओ। तै भाई। हमरे अंदर लालच ना रे। हमें ना चाही धन दौलत खेती गृहस्थी। हाँ, जो। ई चिल्लो ही नकुरदर। चल ले बहिनी, चल। को साथ का हम जवानी शांत कर दे। तू कौना कंचोदवा? एका कहला सात फेरा सात बचन ले ले के भगवती गुलूटे ले। चला जाए दे, जौन हमरे नसीब लिखल, यही धन ना दे के यही जान दे दे, वही मर जा। सुन पहले, ए, मर जिन। नहीं, यही मरब, यही दुनिया ही तो हम लोग के फंसाई। नहीं, नहीं, सुना, सुना, ऐसा न ना, गलती तोहार हो, देखा, हम सबे बड़ी कोशिश करे, अब आई जाबू, अब आई जाबू, अब आई जाबू, कऊ दाएं गए लियावे, लेकिन तू एको दाएं अइलू? आना गल हला। काहे ना गल हल सब? का, के गल हला ना? अरे बाबू गल हला। बाबू कबो दुआरे मूता ना गल हन, कबो बाजारी ना गल हन, पता कर कि मरा था कि जिया था। यहीं से झगड़ा किचाइन कई गइलू भाग के, त क्यों जाई या नहीं? के गल हल? हम पूछे के झगड़ा किचाइन सब के करल? वैसे तो है, आज जैसे आइलू है, वैसे फिर आवे के चाहत रहा। बियाह करे के पहले एको बार हम संदेशा देला कि बियाह करे जात हई? का संदेशा देई? जब इतना दिन से देख ले, अगोर ले, ना आइलू, तो छोड़ा जाए दे। तो हम इतना दिन से अगोर, तो हम दूसरे के चल गइल होई, तोरे मतीन? दूसरा लिख के बतावा। ठीक हो, ना गइलू, तो आइल हो, इज्जत से रहा, ठीक हो? तोहू के खा पहिरा ओढ़ा, तोहू करा खा, उनहू करा खा। जा तो वही के लगे ले रहा। चला, जा। चला, आवा, आवा। चला, चुमारा, काहे टेंशन लेते हो?